ए चेतन, अरे जल्दी से पनिया खाली कर द्या, लौत्या तनी लगाइत एक पैक, चलत्या कहूँ जुआ उआ खेली जात है। अरे बहोरे, जवन पैसा धरे रहे कुल तो जुआ खेल खेल हारि गे, आ कहाँ से लाई पैसा अब? लेकिन चला पहिले पैक लगाइत, अब्बे सोची कहाँ से पैसा लाई। पैक लगाए के बाद ही अपने दिमाग खुलि जाई। हाँ, हाँ, चेतन, हाँ, जल्दी से दे एक पैक, हमहू लगाई राजू। अरे तो राजू, नहीं के केहू के पियास ना लागो, पनिया फेंक द्या, पानी फेंक द्या, चला पट से ना एक एक पैक मारी जाए। हमरे राजा जी के हो, हमरे राजा जी के हो, हमरे राजा जी के टोपिया हेरानी सखिया, हमरे राजा जी के हो। हे, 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 बहोरे हे, लागत बाटे हमार मेहररुआ आवत बाटे राजू। भागा यहाँ से दारू ओरू लइके, अब्बई देख ले त हमार जियब हराम कई दे। अरे हरामजादी एकदम हमरे जान के पड़ गई बा, जान के। दारू पियत देख ले न त हम्मे जिए ही न दे। अरे चेतन, तू एतना डेरात है अपने मेहरारू के? हम्मे देखा, पी के जाइत है, ओका लतियउबो करित, मरबो करित है, ओके जेतना गहना गुरिया रहा राजू नहीं के कुल बेच बेच पी लिहे जाना, कुल गहना गुरिया बेच के देखत है दारू पी लिहे और लाहे लाहे जुआ खेल लेइत है। का करिहें वह, उनके हिम्मत बा बोले के? बोलिहें त और कूटब। एतना डेराबे न त मेहरारू के आगे जी न पइबे, का जान ला, मेहरारू का जेतना लतियाई के रखब्या भाई, ओतना ही ठीक बा। हम तो सारे का उनका अइसन कूटी थे ना कि ओनहू जाना थे कि हम केहू के मेहरारू हई। हाँ, हाँ, लावा, लावा, एक पैक लगाई, तब बताई। ठीक बा, ठीक बा, लगावा भाई। बलम हो हमका गढ़ाई देउ झुलनी, बलम हो, बलम हो हमका गढ़ाई देउ झुलनी। अरे चेतन, भागा, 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 तहार मेहरारू है आई गे। हे, ई त जैसे लागत बाटे हमरे मिंकिया के बाप बैठा हैं दारू ओरू लइके। एका हैया धरे के हम केतना समझावत है कि दारू ना पिया, दारू ना पिया, लेकिन इनका भगवती काटू का महामाई उठा लइ जाती है। जब देखा तब दरुए के साथे मिलात हैं। एकरे पहुँचे के पहिले पहिले हम आपन दारू लइके निकरि जाई। और आज एका देखी कहाँ जात है। एके जेतना गहना गुरिया बा लइके जाई, जुआ खेली आई। जुआ खेलब, ओहमे हम जीत जाब त रोज दारू पियब, रोज दारू पियब। 1 लाख रुपया जीत जाब अगर। हम हैं शराबी, मेरी चाल शराबी, मेरी चाल शराबी, हम हैं शराबी, हम हैं शराबी। हे सासू अम्मा, सासू अम्मा, का है दुलहिन? ए, हियाँ आवा सासू अम्मा, हियाँ आवा। का है दुलहिन, का करे बलाऊ है? अरे सासू अम्मा, वो अपने बेटवा का हाल देख ले। अब्बे हम गुस्साब त कहबो कि कुल तुहिन हऊ। देखा हुआ कैसे दारू लइके बैठा हैं, हैं? और हम्मे देखें त लइके भागे लाग हैं। अरे हे चेतना, तहि के हैया माई उठाए लइ जाए। यहरिया रे, दारू पियत है निमहुर काटो। रोज हमार पतोह कहत रही, लेकिन हम कहियो विश्वास नहीं करत रहे। निमहुर काटू नहीं के, आज हम अपने आँखी देखत हई तो विश्वास न करबे। अभी मैं शराब पी ली हूँ, मैं एक शराबी हूँ, किसी से बात नहीं करता। ये आवा निमहुर काटू, तू शराबी है। आज तोहार हम शराब न छोड़ाई देहे न, त हमरो नाम नाई शांति देवी जाने। हमहू अपन नाम बदल देब। निमहुर काटू, तोका हैया माई उठा लइ जाए, तू रोज सुबेरे से निकर जावे शराब पिए। अगर हमरे मुँहे लगबू त हम गटई दबाई दबाई जान लइ लेब, का जान लेहू। हम शराब पीत है, पियब। निकल चेतन, नाय तो अब खैर नाय बा। देखत हौ बूढ़ा, देख लेउ है अपने बेटवा के करामात, निकरि गएन। अब जा हेरा गली गली, देखित कहाँ कहाँ हेरात हो। अरे जाए देना, देखित कहाँ जात हैं, फिर अइहैं लौट के यही घरा। आज आइ गइहैं ना, तो आज इनका हम खन के गाड़ देब। ये काव जाने हैं, मारत हैं घर बिलवाए डारत हैं घर। कुल बूढ़ा ही तोहरे जाति होत बा कुल, या तो शुरू शुरू के होतू त आज ये अइसन ना रहते। तब तो बियाह नाय होत रहत, हमरे बेटवा के बियाह नाय होत बा, बियाह नाय होत बा, पाओ होतू तो और चार बियाह कइ लिहे होतू। लाइके केहू के बिटिया के जिंदगी बर्बाद करती हो। काव करी बहिनी, इ निमहुर काटक हम जानि नाय पाए कि इतना अपने मन के चले, नाय ते बहिनी हम बियाह गवन न करे होइत। अब रोज के रोज ताना सुनी, काव करी हम, ताना सुनत सुनत अति होई जात है। अगर इनका निमहुर काटुक हम जाने होइत कि अइसन चाल चलिहें, तो इनके गाड़ी हरदी न लगवाए होइत। चल चेतन भाई, चल, चल। अब 40-50 हजार के धन मिला बा, चली अब एक महीना दारू पियो, जुआ खेल। भगवान करे ऐसे एक एक मेहरारू बनाए बनाए धरे रहे आपन पेट काट काट। अब हम लइ लइ चला रही। ये तहिका हैया माई धरे, भगवती माई उठाए लइ जाए। ई कहाँ पाए रे हमार हरवा ताए? तोहका भगवती माई लूट लइ जाए। तो हम हार बनवाए बनवाए धरे है अपना पहिने ओढ़े ताई, तो तू लइ लइ फिरत है ये का? कहि देहे कि हमरे बीच में बोलू नहीं, अगर बोलबू तो आज तहार हाथ गोड़ तोड़ के धई देब। अब ई हार बनवाए हो, चाहे सीकड़ बनवावा, चाहे जवन करा, कुल हमार धन है। लइके जाब, दारू पियब, जुआ खेलब, कुल करब। का करबू? रहे जा निमहुर काटू, तोका हम बताइत काव करब। पतोहिया पकड़, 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 ये इनके हाथ गोड़ हम तोड़ के धई दी, भले बेटवा हैं हमार। रहि जाए, पहिले हमहिन इनका दई देई दुई हाथ तो सही होई जाए। का कहत है रे, ते हमार दारू रोकवाए लेबे, जुआ रोकवाए लेबे? घरे में जवन रहे कुल लइ लइ जाब, कुल। जब कुछ ना रहि जाए तब खेतवा बरिया बेचे शुरू करब। तू खेत बारी बेचा चाहे जवन करा, लेकिन हमार हार अगर लइके गया, फिर हमसे बुरा केहू होए नहीं, इहो जान लिहा। लइके तो जाब रे, आज उहै लइके जाब, उहै हम। आवा, अबे और लेबू हरामजादा, आए हैं ये हमरे ऊपर लगाम लगावे। और लइला, और लेवइया हा त बतावा। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, देख ले अपने बेटवा का करामात। ए मारिस हमारे अखियो फूट गए, करिहइयो टूट गए। का रे निमहुर काटा, तहिका हैया माई लूट लइ जाए, त का हमरे पतोहिया के अखिया फोर देहे रे? ए बूढ़ा, ज्यादा बोलबू त अब तोहरे ऊपर हाथ गिरे। आ कि तो हम्मे रोके टोके के कोशिश किहू ना। हम्मे रोके चली हईन। चल चेतन बेटवा, निकर, निकर चली अब। अब चल जुआ खेल, जुआड़ बन गई ब्या, परी रहा यहीं सास पतोह। ई का चाची, का ई तोहरे पतोहिया के होई गया? अहे बड़की दुलहिन, का बताई हमरे पतोहिया के का होई गया। अहे ये जवन चेतना बाटे निमहुर काटा, एका भगवती माई लइके चली जाए। ये चेतना, चेतना बहिनी देखती हो, पतोहिया के हरवो लइके जात बा, और एका मरबो किहिस। कुली काकी तोहरे बढ़ावा है। जब पहिले न हम सब कहत रहे कि काकी तहार बेटवा नालायक निकरत बा, त कहत रहू कि हमार बेटवा बहुत सही बा। अरे दुलहिन, आज वही के फल तो भोगत हई दुलहिन। देखत हो सोना यस के पतोह हमार, कहियो नाई हम्मे कुछ कहत, निमहुर काटा मारिस हमरे पतोह करिहाँ टूट गए। चला कौनो बात नाई बा बूढ़ा, हम अब चलत हई मालिश वालिश कई देब उनके, लेकिन इनका तो हम सबक सिखाई के रहबे अब तोहरे बेटवा का। ये काहे से हमरे देवरानी के ऊपर हाथ उठाए हैं। चाची तू टेंशन न ले, हम अब्बे चलत हई लागे हम पुलिस केस करीत है, और ना इनका पुलिस उठाए के लइके गए सुधार दिहिस ना, ये का जाने रहे। भैया ना जानते मेहरारू के ऊपर हाथ उठाओ कितना जुर्म या। हाँ दुलहिन, हाँ दुलहिन, ये कनी निमहुर काटा का सुधार देता। हमार पतोह देखा तो बोली ना पावत बे, बेहोश होई गई। निमहुर काटा इतना मारिस, इतना मारिस, हम कुछ ना कह पाए दुलहिन। फोन लगावत है ये बूढ़ा, रह जा। हाँ इंस्पेक्टर साहब, हाँ, हम रामनगर से बोलत हई, मोटका, मोटका, हमार नाम आटे मोटका देवी। अब यही रामनगर में एक ठो चेतन नाम के आदमी बा, बहुत दारूबाज बा इंस्पेक्टर साहब, जुआ भी खेलत है, अब मेहरारू के गहना गुरिया बेच ले जात बा, हार बेचे जात बा इंस्पेक्टर साहब। मेहरारू बोलिस तो ओका बहुत मारे बाय, बहुत। अब आए के ओके तू हला भला करा। हाँ, हाँ, इंस्पेक्टर साहब, हाँ, बस ई रामनगर जल्दी से चला आया। ठीक बाटे बूढ़ा, टेंशन ना लिहू, अब्बे आवत बाटे इंस्पेक्टर साहब। बस बहिनी, उहे जवन नाई चाहत रहे इनके निमहुर काटू के साथे करे, अब उहे हम्मे करे के परे। जाए, जाए निमहुर काटू जेल में चला जइहें ना तो जिंदगी सरिहें, हम बचावे थोड़ी जाबे। का कहत हऊ, जेल में जाब? के हम्मे लइके जाए जेल में? ए साला, तुम्हारा ही नाम चेतन है? ई त लागत बाटे मोटकी फुरई फोन कई दिहिस है का? हाँ, हाँ साहेब, यही हैं न चेतन। और देख ला बहिन, ये हम फोन करे और देखा वो मेहरारू क हार लइके जात हैं। हाँ साहेब, हमहिन हई चेतन। और साले, तुम ही हो चेतन, ते कहाँ हार लेके जा रहे हो अपनी बीवी का? अरे साहेब, ई हरवा खराब भा रहा, जात रहे बनवावे। साले, बनवाने जा रहे हैं। और बीवी को कौन मारा है जो उसकी आँख में काला हुआ है? कौन मारा है, वो बेहोश पड़ी है? अरे साहेब, जात रहे, ई अगवा पर गइन, हथवा लाग गए, गिर गइन। हम कुछ ना किहे हई साहेब, कुछ। चलो साले, चलो तुमको जेल में लेके चलते हैं ना, जब तुम वहीं सड़ोगे तो तुमको सब कुछ याद आएगा कि हम क्या किए हैं, क्या नहीं किए हैं। हाँ साहेब, हाथ जोड़त हई, एका कहियो न छोड़्या साहेब, कहियो न छोड़्या। हम छोड़ावे न आइब साहेब, बहुत ही अत्याचार किहे बाय, मारे बाटे हमरे पतोही के जीव का एकदम अत्याचार कइके धई देहे बाय साहेब, एका तो कहियो न छोड़्या। माता जी, तुम टेंशन ना लेना, इसको तो मैं सुधार के रखूंगा। देखिए इसको कैसे सुधारूंगा। चलो साले, इतना बड़ी शरीर लेके कमाता धमाता नहीं है, बीवी के ऊपर हाथ उठाता है, जुआ खेलते हैं साले। जात हई चाची, हम लाई थे छोटका के तेल मालिश कई देई थे, अब तोहरो घर सही होई जाए चाची। अब गइन, इहे काम पहिले करे के चाहत रहा। अरे दुलहिन, तू नया हो तो हमरे समझ में नहीं आवत हम का करी। ठीक बाटे चाची, टेंशन ना ले, हम जात ही तेल गरमाई के लाई थे।